हमसे बलम से ऐसे बिगड़ी, ऐसे बिगड़ी मेरी कतरी सुपारी न खाए। हमसे बलम से ऐसे बिगड़ी, ऐसे बिगड़ी मोरी कतरी सुपारी न खाए। होने ना पाई सखी संझा बलम रसिया बनि के आई गई हो। होने ना पाई सखी संझा बलम रसिया बनि के आई गई हो। फुलवा तोड़न गए माली फुलवरिया, फुलवा तोड़न गयो माली फुलवरिया, फूल तोड़न ना पायो चार कलिया बलम मलिया बनि के आई गई हो। तोड़न ना पायो चार कलिया बलम मलिया बनि के आई गई हो। होने ना पाई सखी संझा बलम रसिया बनि के आई गई हो। कपड़ा धोवन गयो धोबी के तलवा, कपड़ा धोवन गयो धोबी के तलवा, धोवन ना पायो चार कपड़ा बलम धोबिया बनि के आई गई हो। धोवन ना पायो चार कपड़ा बलम धोबिया बनि के आई गई हो। होने ना पाई सखी संझा बलम रसिया बनि के आई गई हो। पतोहिया त अबहीं तक काहे बैठी बाटे, भला खाए पिए? अरे नाई अम्मा, अबहीं कहाँ खाएन, अभी तो वही बन गयो तो हम कैसे खाए ली? अबहीं नाई खाएन, अबहीं झिनकू क बप्पो नाई आइन, तब हम कहेन तू आई जा, उन्हू आई जा, तब ओकरे बाद में निकारी खाई। और तहार दुनो जे देवरान, वो लोग तो खाए पी के बैठी हुइहैं, और तू बिना खाए पिए बैठी बाटू। गजब, बताओ कैसन देवरान ही। हमरे लोग के जमाना में ऐसन नाई होत रहा कि सास जेठान नंदी खाए ना रहे, देवरान पहले खाए बैठिया। अरे नाही अम्मा, हमार देवरानियो पूछत रही, उन्होंने कहत रही कि खाई लो, खाई लो, हम कहे नाई अबहीं खाब नाई। अम्मा उचित नाई लागत, बूढ़ पुरनिया ना खाए रहे, बड़ा बड़कवा ना खाए रहे, झिनकू बप्पा उन्हों गहन खेते, अबहीं आइबे न किहिन। अब कहेन सब जने आई जात जा तो इकट्ठे खाई लेब, उन्हन से कहेन कि तोहन खाई के जा आराम कर। अब का करे, उन्हों परी रहे लड़का लोहरी। जाओ बच्चा, वहन लड़का लोहरी हैं, हाँ? वहन तोहार इंतजार नाई कर पाई। रुका, रुका, बताई था उन्हन हम। जौन है बड़ी रियासतदार वाली, रुक जा, जा। अरे दलिद्दर एक घर के बिटिया आए बाटी, दलिद्रपन उन्हन के बताओ ही। इसे कितना भुखानी, सास जेठान जेठ सब बाकी बा, वो लोग चापी चापी गई सोवे। रुक जाओ, बताई था हम। भला, ए छोटकी मझिलकी हियाँ, हियाँ आओ दुनो मिली तो। ए छोटकी मझिलकी तनका हियाँ आओ, हियाँ आओ नानी लोग, हियाँ आओ, हियाँ आओ, दलिद्दरा मारो हो, देखो दलिद्दरिनियो लोगन के। अबहीं हम ना खाएन, ना इनके जेठान खाई, ना जेठ खाई। आ नान नान लड़के गए स्कूल, और ये देखो माई लोगन खाए खाए सोवती हैं, दोपहरिया मनावती हैं। अम्मा काहे उन्हन के बोलती बाटी, उन्हन काव नाई करती बाटी, हरदम नाई रिसियाई चाही, नाई काहे चाही, उन्हन के कौनो गलती नाई, उन्हन तो कहत रही कि चला जिज्जी खाए ले, हम नाई खाएन। काहे इतना गुस्सा आती बाटी, वो अपना कहाँ गए रही हो इतना देर से? ये बच्चा नाई जानती हो, गउँवा में आग लाग बा। अरे बैठोले बिटिया भाग ही गए। है, पूछो ना हाल, बच्चा अबहीं 10वीं में पढ़ती रही, कौनो लड़के के साथे भाग गए सुने, वही नाते आग लाग बा गउँवा में, जरा जा जुग कलजुग आई के बा, काव कही बच्चा, कहतो लाज लागत है, कितना बड़ा शर्म का बात बा। अब वहीं सब बतुआए लाग रह गए बच्चा, देखत नहीं को 2 बजत बा, बच्चा आओ ले हाल, तुहूँ सुखुआर मनई बाटिउ, 2 बजे तक तो हमारा अगोरत रहू, तो मने तुहें खाए पी लिए करा, तू मने काहे ऐस बैठी रहू, निहायत हो। अरे अम्मा, नाश्ता पानी, चाय पानी किहन रहन, अब बड़ा बड़कवा ना खाए तो उचित नाई लागत। हमार महतारी कहे रही कि कबो सास मर्दे के पहिले ना खाए, तो अम्मा हो कुछ ना तो कुछ लिहाज करे के पड़त है। जा बच्चा, इतना भारी भरकम तहार दिए ही बा, सुखाई जाबू। तहार महतारी ये कहिए कौने दुखे घरे हम अपन बिटिया बियाही आएन। अरे नाही अम्मा, जा, यस काहे सोचत हऊ? कौन दुख बा हम्मा? कौनो दुख नाई बा, सब इतना मानत जानत। धन दौलत नैहरे ससुरे कौन बात बा? अरे नैहरे में अकेल चकेल रहे न अम्मा, खाई पी, शरीर रही। हमार माई दादा जनबे करथिउ, केतना मोहात रही। तीन ठो भाई हन, कुल नौकरिया आइन, नौकरी करथिन, धन दौलत का कमी हइये न बा अम्मा। तो यही नाते देहिया भारी भरकम तो भाई हइये बा, देखे सुने म, लेकिन एकर मतलब ई नाय हो कि हमें तना तना खाइत है। हाँ, उ बतिया हम जानत हई बच्चा। अरे, बड़े घर के बिटिया हो तो बड़प्पन तो तोहरे अंदर में हइये बा। देखो, इन्हन दोनों के अभी तक सुनाई नाई परा, बताओ, ये सोवती हैं कि नखड़ा किए हैं? रुक जा, अब्बा इनके लोगन का हम चार सोटा लगाइत है। यही नाते तू कहत हियो कि इन्हन का कुछ ना कहो, लेकिन इन्हन का आदत देखत हियो, देखत हियो, अरे दलिद्दरे घर का हुआ तो दलिद्रपना आवत है इन्हन के, एको संतुष्ट लागत ही। आई कौनो का नैहरे से कुकुरो नाई आवत, के ठो कुकुर आवे। अरे कहियो आज तक शुद्ध साफ धोती अम्मा नाई दिए, अपन बिटिया तो वैसे जन मंगतीनिन के आई दिए थी कपड़ा लत्ता। अरे ये हुए दरिद्र हैं कुल, दोनों, दुई के दोनों मिली नैहर दरिद्र बा। कहाँ गए रे ललकी दखिनहिया, कहाँ मर गए? तोहन दोनों नाई सुनत बाटे। का भय अम्मा, काहे इतना चिल्लाती हो, काहे इतना गुस्सान बैठी हो अम्मा, का भय? तहार जेठान भैया अभी तक खाए नहीं, भूखी परी है, ओकर तुहन लोग का चिंता नहीं बा। तोले तो दो दो थरिया चाप चाप गए सोई, हैं? अम्मा, हम लोग काव कही, दीदी से कहन तो चलो खा लो, लेकिन जीजी नाई खाई तो का करी? मझिलकी जीजी पेट बहुत पिरात बा, उनका तकलीफ बा, ई नाते वो नाई आई। हम आए, हम कहन देखी अम्मा काहे काहे चिल्लाती बैठी। अम्मा, हम कहत तो है कि उन्हन अम्मा कहीं हम नाई खाएन, अब आप लोग केहू खाबे न केहू तो नाई खाएन। काहे उन्हन का डांटत हियो? उन्हन का कोनो गलती नाई बा। बच्चा, तू इन्हन का चाल समझती हो नाई, तू सीधी सादी बाटी हो, इन्हन बहुत चापटर हैं, दुई के दोनों मिली। देखते नाई, पूरा जोड़ीदार हुआ, उनका पेट पिरात बा, नाई उठ के आई बतावे, तो दोनों बहुत चापटर हैं। बताओ, काव कहन, हम कुछ कहन नाई, अभी तक हमरा लोग खाए नाई बाटी, बूढ़ा इतना चिल्लात बाटी, ताना मार मार वैसे ही पेट भर देती। बापे भाई हरदम गरियावत रहत ही हमरे। का कुछ बोलत है, का बोलते, जौन बोलते तनके जोर से बोल, हमरो कान सुनाई पड़े। कि तोरे नैहरे पहुँचाई दी सनेस, जाबे है, परमानेंट का पठाई दियो। और लाई बनाई जिंदगी में कहे सोच रखियो, नहीं मनई धारण रहियो। चलो अम्मा, अच्छा चलो खाना खाओ, चलो खाओ। इतना रिसी नाई पड़े के चाहिए, नाई कुछ कहे के चाहिए, इन्हन का कुछ नाई गलती बा अम्मा, पता नाई काहे इतना बोलत रहत ही। अच्छा तू चुप रहो, तू कुछ नाई समझती, इन्हन बहुत चालबाज हैं। चल खाना निकाल, चल, चल खाना निकाल, हमरा और दुल्हन के, चल। गजब अम्मा, हरदम दोनों मिलिक सुनावत रहत ही, का करी गजब, इहे हुए। हम तो अमीरे घर के हुई, हमें कुछ नाई कहती बूढ़ा, दुई काम ना करी तबो कुछ नाई बोलती। उन्हन दोनों मिली गरीबे घर के हुआ, दोनों मिली ना भाई बा, ना केहू बा दे ले वाला, वही नाते बूढ़ा केतना सुने के पड़त बा उन्हन का ताना मेहमाना। हमार दोनों देवरान इतना काम करें, इतना नीक ही दोनों मिली, लेकिन ये बूढ़ा हरदम दिन भर सुनावत ही, दिन भर ताना मेहमाना मारत ही कि पेट भर देती उन्हन का। ये हुए, ये गरीबी में जेकर बिटिया बियाह दियो, तेकर सास नंद ताना मार मार तेकर पेट भर देती। और दोनों मिली ये रोवत ही कि हमसे देख नाई जात, लेकिन हम का करी? ई दादा के हुए इतना सर सामान लिए दिए आवत बा जवन गाड़ी घोड़ा के साथे। अब दीदी देख के चौंक जाई कि अरे भैया तो एक बड़ी गाड़ी खरीद लिहिन। जा टाइम नहीं पाइन, फोनो नहीं किहन। चलो कोनो बात नहीं है, तीज त्योहार बा तो कब फोन के आवे, आवे ही करा। दीदी, ये दीदी, दीदी, अरे बहरवा निकरबू? अरे ये राम की है वो दादा, तनी बड़ी गाड़ी, काज नहीं का हाथ में हार साड़ी को लेके ये हो दादा, चौकिया नहीं जरा जट साफ देखात। के हो बाबू, हाइट वाइट लगाए हो, तनके हमन, तनके नजदीकवा आओ, लौकत नाई बा साफ। अरे अम्मा पा लागी, औ ठीक है वो अम्मा? अरे भैया तू हो, हम चीन्ही ना पाएन हो, अखिए ना काम करती है वो बुढ़ापा भैया। ए दुलहिन, बड़की दुलहिन, तनके हियाँ आओ, बहरवा निकरो, देखो तोहार भैया आइन। अरे भैया, ई तो बहुत बड़ी गाड़ी ले लियो लागत बा। हाँ, ई तो बोलेरो गाड़ी खरीदियो का? हाँ दीदी, ये गड़िया बतावत नहीं रहन, फोनवा किए रहन कि वो गाड़ी लिया ना, वह गड़िया हमका चलो अब की यही गाड़ी चली दीदी किया त्योहारी लेके। हाँ, मो बतावत रही कि भैया गाड़ी लाइन है। बैठो भैया, जाओ दुलहिन, तनके उनसे दोनों जने से कहबू चाय पानी कुछ लेइहैं। अरे जीजी के भैया गजब बाड़ी, गाड़ी बड़ा सार सामान कुल लाइन दादा, साड़ी हार काई का काई का दे। अब तो बूढ़ा है और ताना तो मार मार दादा हमार करेजा काढ़ ले ई बुढ़िया। सही कहत हो जीजी, अब तो बूढ़ा सुनइहैं 10 बात। तोहरे दू जनी काव खड़ी होइके लखती बाटी, काव ताकत हो, नहीं देखे हो? अरे अम्मा चुप रहती, भैया काव सोचिहैं भला। दीदी, कुल सर सामान हुआ तनिक आपन धई लियो। देखो, नहीं कहाँ जाओ, जहाँ कहो तहाँ धई देई। जा भैया, इतना ई कुल लावे का जरूरत रहा? देखत हो, मने कौन इतना सर सामान लाई जरूरी रहा? अरे दीदी, ऐसा काव कहती बाटी? बताओ, बिटिया बहिन के तीज त्योहार नहीं लाइब? कैस के बोलती हो भला? ये देखो, तुहे करती एक ठो हारो खरीद लिए ना, देखो सुन्नर बा। साड़ी, पाँच ठो साड़ी बा, दू ठो तोहार देवरान लोगन को, दू ठो तोहार बा, एक ठो अम्मा करती बा। बा सारा एक कहिया, डिजाइन बस अलग बा, नीचे ऊपर देख लिहू जौन पसंद आए। और ये हार हुआ, फल फ्रूट और कुल सर सामान। और हाँ, फरा करती चाउर पिसाई के नवा चाउर के उ खीर उर बनावे करती, ओका एक बोरा बा। चाउर पिसवाई के फरा करती अम्मा दई दिही हैं। और फल फूल बा, और चूड़ी तरकी कुल तहार भौजी इतना खरीद के दई दिहे हैं। कहीं दीदी के कह दियो सेट पे सेट लगाए के अपन जैसन में कही तनिके सन पहिरिहैं। भैया, इतना कवन तुम्हें जरूरी रहा? अबहीं लाए रहो तीजिया में, इतना सर सामान कुल खुदे धरा रहा, कवन जरूरी है तुम्हें परेशान होए के? हाँ भैया, तू तो इतना लावत हो हर त्योहार में गाड़ी भई भई कि हमरे घर में रखे के सामान नाई बा। एक ठो दू ठो और हमार पतोह हैं, उन्हन के घर से कबो फूटी कौड़ी नाई आवत। और तू लाए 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 घर हमार भरे रहत हो भैया हमार। अम्मा कबो छोड़ती नाई, अम्मा कम से कम ये सोचो कि हमार भाई आए बा और उन्हन वहाँ पे बेइज्जती करती बाटी। अम्मा चुप रहो। भैया, तोहरे घर के साड़ी हर तीज त्योहार में इतना हमरे होई जात बा कि हमार बक्सा गरुआत बा। यहाँ तक कि अपने बिटियो के हम उठाए उठाए वही मा के साड़ी देत हो। तो तू ला ला हमार दम देवा करते हो, हर त्योहार में एक साड़ी लाई दे दे। अरे अपने दीदी करती ले आओ करो, हम्मे करती काहे परेशान होते हो? हम्मे करती का करे लावत हो हमार भैया? ए दीदी, मोनू के बुलाओ, बुलाओ, कुल सामान उतरवाई लिया। दीदी हो, टाइम नाई बा, दुकनिया पे केहू बाय नाई, से छोड़ के आए बाटी, केहू बाय नाई। अरे अम्मा, नौकर चाकर के भरोसे छोड़ दियो ना, तो कुल हिसाब किताब कुल गड़बड़ होइ जात है। हम कहे नाई, अम्मा कही कि टाइम पाए तो भैया दे, हम कहे ठीक बा अम्मा, गड़िया में कुल सामान धरवाओ, हम बीचे के टाइम निकाल के 1 घंटा करती चला जाब दीदी के यहाँ, दे के चला आई। अब अपना ना आई दीदी ना, तो हमार मनो न मानत। अरे जा तो हम चाय पानी जल्दी लेके आओ, जल्दी लेके आओ भैया, जाओ कहत बाटी, जा जल्दी, खड़ी होके ताकत ही। भैया नमस्ते। अरे खुश रहत जाओ बच्ची, और ठीक है दुनो जनी? हाँ भैया ठीक बाटी। भैया रुको, चाय पानी पी लियो, पकौड़ी बनाई दी और नहीं कुछ खाई लियो, तब जायो, अबहीं जायो ना। अरे सुन बच्ची सुन, चाय पानी करती कौनो जरूरी नहीं बा, हम अपने घर का मनई हो, कौनो हमें फॉर्मेलिटी की जरूरत नहीं बा, दुकान ही केहू बाय नहीं बच्ची। और यह सुन, हम चाय पानी वही खाना खाए पी के ओकरे बाद निकरेन है, कहाँ 10 बजे तो खाए पी के दुकाने प आएन है, अभी 11 है भैया, घंटा बा भाई। और कोनो टाइम होत है, हरदम भूख नाई लागत। अरे, अब खाए के होई तो हम मांग के खाए लेब, कौन दूसरे के घर हुए? बहिनी के घरे कोनो लज जाबे? जो सामान तन के उतरवा ले जा, हम जात बाटी। अरे भैया, एस नीक नाई लागत, बताओ, एक कप चाय तो पी लियो, एस नीक लागत है कहूँ? अरे अम्मा, कोनो बात नाई बा। अच्छा भैया, रुकबो नाई तब जाओ, और का बताई। दीदी, जीजा कहाँ हैं? तनिका मिल लेत। वनहु करती कुछ गिफ्ट लाए रहन। ऐसे ते दीपावली अब सामान आए बा, बहुत गिफ्ट आए बा, तो हम कल लाओ जीजा दे दी। अरे भैया, वही नहीं गहन बाजारे, कुछ घरेलू सर सामान खत्म भय रहा, वही करती गए बाटिन। अब या तो रुको, तब तो उनसे मिल पइबो। नाई दीदी, मिले टाइम नाई बा अब रुके के, आइब अच्छा अगले दिन। कहीं और आई, 2-4 दिन में आइब हम फिर घूमे टहरे, तब मिलब। ठीक बा दीदी? ठीक बा अम्मा, पा लागी। दीदी, पा लागी। जियो नीके रहा हमार भैया तू, जुग जुग जियो भैया तू। देखियो दुलहिन, तोहार भाई केतना समझदार, केतना नीक बा, केतना सर सामान लेके आए। देखियो, ये केनहू दू जन नैहर हुए, कहत लाज लागत है कि दोनों हमार दू ठो पतोह आई। का बताई, हमार देहिया जरि जात है। जनी से कहत रह गए, चाय पानी, चाय पानी, खड़ी रह गए, मठियठ, मठियठ। हाँ, जब भैया मना किहिन नाई उन्हें चाय पानी पिए के रहा, तो उन्हन का करती, का करती? हमहू मना कइ दिहन कि रहे दे, दबाइ दिहन, हम कर रहे थे, जब कहत बाटी, अबे खाए पी के आएबो, उतना उ खात पियत नाई। जनबे करतू गैस का मरीज बा, बहुत ज्यादा उ नाई खात, ओकरे गैस बने लागत है। तो खाना पीना बहुत हिसाब से खात है, अजवाइन मेथी कुल डरवा के पानी पिए, कुल ओकर बहुत सिस्टम अलग बा। ई नाते हम कहेन रहे दियो, पी ले, ओकरे बाद हम फोन के कहे, "दीदी, हम तोरे घरा घर नेका खाई लिया रहे न, हमार तबीयत खराब है।" यही नाते हम चुप हो गए, कहेन छोड़ो, जाए दियो। लेकिन इनके लोग गजब मठेठ के खड़ी हैं। इन्हों लोग के नैहरे से आज तक ना जान कि फूटी कौड़ी आए हुए, एक ठो लत्ता आए हुए। अगर कहियो बियाहे गौने में जौन दिहे बाटी ना, वो हम पहिरे नाई बाटी, इतना बेकार दिहे रही। कैसन ये वो बच्चा, एक ठो तोहर नैहर हुए, सरबस धन की मने हम का बताई, इतना आवत हमार घर भरा रहत है। का भय, काहे तो दुनिया ने मुँह लटकाए खड़ी बाटी, का भय आखिर? बोले दो बूढ़ा के, कौनो बात नहीं। जीजी, हमार भाई भौजाई केउ नाई कुछ देथिन तो का करी हम? हमरे गरीबी इतना बा कि उनके लोग अपने पूर कैले हुए बहुत बा, नाई तो हमरहू का मना नाई का। हमार माई इतना परेशान रहत ही देवे करती कि बड़ा दुख हुआ था। अम्मा दिन भर ताना मारत ही, केतनो काम करी, केतनो कुछ करी, हरदम सुनावत रहत ही। हमार तो एकदम जेरा उबियाई गवा, यह मना कहा था कहाँ चली जाई हम घर छोड़ के। सही जीजी, बहुत तकलीफ हुआ था। आप हमर लोग के केतना सपोर्ट करत ही, और तोने बम्मा हरदम केहू के सामने इज्जत उतार लेत ही, एकदम हम लोग शर्म से पानी पानी हो जाए। का करी, हमार तो गरीबी इतना बा कि हमार महतारी अकेला बा, बाप हइये नाई बा, भाई बा, वो बेचारा अभी छोट बा ना, कमाई धमाई कौनो चीज के बा नाई कि दोनों जने खर्चा पालब, समझ लो, वह बहुत भारी चीज बा। एक दूसरे का कैसे उनके लोगन अपन जीवन निभाहत बाटिन। अब बताओ, हम तीज त्योहार में कब का पठाई दे, जो लायक हइये नाई है। जीजी, इतना दुख होत है अम्मा, इतना हरदम दिन भर सुनावत रहत ही, हमार तो एकदम जियरा उबियाई के भैया, मना कहत हम कहाँ कुआई नारा ले ले। तोहे लोगन चुप रहो, शांत रहो, और कुछ नहीं, कहे दियो अम्मा के, वो बूढ़ पुरनिया है, कहे दियो, कब तक रही अम्मा, अमर है अम्मा, 4-6 साल और जी हैं। हम तो नहीं कबो कुछ कहित ना, तो तोहे लोग के कहे ता दुखी हुए थे। का भा मलकिन, काहे सब जनी यहाँ खड़ी बाटी? अरे तोहर रहिया में आवत रहन, तोहर भाई मिल गए रहा, आए रहा का? अरे कुछ नहीं झिनकू बप्पा, देखत ना हमार देवरान इवन लोग दुखी तनिका परेशान रहते, जनबे करते हो अम्मा का आदत, इतना बोलत रहत ही, हम केतनो रोकी थे तौने में नहीं सुनती, इतना डांटत ही इन्हन का, हम का करी, तो इन्हन के मन में दुख नहीं होई। कौनो बात नहीं बा ललका दखिनहा, बूढ़ पुरनिया महतारी हैं हमार, अगर कुछ बोल डांट दिए थे भाई तो वो का करती, अपने दिल पर ना लेवा करो, उ जनबे करती, देखती नहीं हमार 2 मिनट में आरती उतार देती। केतनो काम करी थे, खेते खरिहाने देखत हियो, और तनिको भरी एक चूक होई गए तो 100 आरती हमार मतलब उतरे के बा। तो जब हम्मे नाई छोड़ती हैं तो तोहे लोग का काव छोड़ी हैं? का जनी कैसे मोटका के खाली आँखी पुतरी बनाए बाटी, यह बात जान लियो। तो कौनो बात नहीं, हम सुनत है तोहरो लोग सुन लियो। हम जात बाटी तनिका खेते, चलबू तुहूँ? चलतू लौकिया बहुत बहुत फरी के बा, बहुत फरी के बा, चलतू ले आई और सबेरा मंडिया में पहुँचाए दिए। एक जने कोयरी से बात के के आहे, नाते गए रहन बजरिया, बात के के आहे कि भैया हो हमार उठवाए लो, कुछ चार पैसे मिल जाई और नुकसान हो तो अच्छा बा, दू दू लौकी तनिका भाई पटीदारी में दे दिहू। बहुत लौकिया फरी के बा। चलो चलबू, चलो तूल लाई तनिका। चलो तूल लाई, दोनों जने रहब तो जल्दी हो जाई। चलो ठीक बा, हम जात बाटी लौकी तूरे, तोरे दोनों जनी आराम से अपन काम धाम देख लियो, एक जनी चूल्हा चौका देख लियो, एक जनी तनिका भैंसी गोरू देख लियो। अम्मा का आवे के पहले कुल काम निपटाए लियो, नहीं पता चली दुई बात सुनावा करिए तो बैठ के तोरे दोनों जनी भुलुर भुलुर रोइबू। हो जीजी, बड़की जीजी के नैहरे से इतना सामान आवत है, इनके कितना मान सम्मान करत ही बूढ़ा। ये हुए गरीब के घर के बिटिया के जिंदगी भर झेले के रहत है, नैहरे ससुरे दोनों ओर से। केकर केकर मान राखी। अब यहाँ हमार महतारी बाप भाई भौजाई अगर दे पौतिन तो आज ई दिन ना रहत हमार। हमार महतारी बेचारी पिहिक पिहिक रहत है, इतना रोवत है कि अपने बिटिया के कुछ दे नहीं पाइत। लेकिन जीजी का बताई, हमार खुदे दुख हुआ था, बहुत दुख हुआ था। जब बूढ़ा बोलिया सुनावत ही ना, एकदम तीर की नाई चुभा था। का करी, विवशता, मजबूरी कुछ भी कह दिया। सही कहत हो छोटका, हमार खुद इतना तकलीफ में जियत बाटी हम कि हम ही जानी थे बूढ़ा के नाते। आज 15 साल के दिन वराई गए, लेकिन हमार ताना मेहमाना सुनत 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 यह सोचत है कब बूढ़ा बुढ़ैया, कब बूढ़ा बुढ़ैया कि अब शांत होइहैं, कब अस्थिर होइहैं, लेकिन ना, वो दिन ना आवत बा। देखा। देखत हो, लेकिन बड़की जीजी के नैहरे से कितना सामान आवत है। बड़की जीजी चारों तरफ से हमरे लोग के घेरे रहत ही। अतौने पर लेकिन हमरे लोग का करी, जब हमार नैहरवे गरीब बा तो का करी? हमार महतारी खुद नाहीं चाहती कि अपने बिटिया के दे। हमार महतारी फोन पर वही कल्हिया रोवत रही छोटका, बहुत रोवत रही, बहुत रोवत रही कि हमार अपने बच्चा के त्योहारी करवा चौथी आए बा, हम नाहीं पठइ पावत है। अब देखा बड़की जीजी के यहाँ से आई के, अब बूढ़ा देखो कितना ताना मेहमाना मारी है बहिनी। अरे जीजी, ये दुखा तो हमरो खुदे बा दादा, बुढ़िया के बतिया सुन सुन पेटवा भर जात है जीजी। हमार खनवा आधा हम देखत ना सुखाए के लकड़ी होइ जात है, यहाँ थो थो तनके देखो हमार। बहुत बोला थी जीजी हमार, बहुत रोए मना कहत है कि दिना भर बैठ के खाली रोई, इतना दुख होत है। अरे हमार जीजी, का करी, बड़ा दुख भाई, बूढ़ा इतना ताना मारत ही, आज हमरो नैहरवा से आवत तो काहे ऐस कातिन देखती नाई बड़की जीजी, कितना महाती, कितना मानत जानत ही अपने बिटिया से बढ़ के। आउ जो धनी घर के हैं, नैहरवा से उनके रोज आवत है, तो उनका मान सम्मान बा। हमार नैहरवा गरीब बा, तो हमें कुछ नहीं बा। हरदम लतमरुआ बनाए हैं, इतना काम धंधा करी थे, तोने हरदम सुनावत रहती। अरे हमार जीजी का करी, हमारी रे हमार जीजी हो। ना रो छोटका, तुम्हें देख के हमरा आँखिया से अँसुइया टपर टपर चुहत बा छोटका, हमरे आत्मा कलकत है। इतना दिन होइ गए आए, सुनत सुनत हमार पेटवा पाका होइ गए बा, का करी, बड़ा दुख बा रे हमार बहिनी, बड़ा दुख दिया भाई बुढ़िया, का करी ना, माई दादा इतना गरीबे घरे हैं। ये भगवान गरीबी ना दियो, कुछ भी दियो प्रभु, लेकिन भगवान ये दिया ससुर बिटियन के ये दुर्गति होता, जेकर नैहर कमजोर रहते तेकर ई का बहिनी की जीजी ना ऐसी बाटी, हाँ, तो हम लोग का सपोर्ट करत ही, महाती आधा समना उठा उठा हमरे लोग का दे दी थी, लेकिन तब वो जीजी नीक हैं, लेकिन बूढ़ा बूढ़ा काव करत ही, देखत ना ये हरदम बाप भाई गरियावत रहती, हरदम कुछ कुछ बतियो बतियो सबके सामने हम बेइज्जत कर देती। लज्जा लागत है, देखियो ना जीजी के भाई के सामने कैसे कैसे काव काव कह दी, कितना दुख हुआ था। उनके भाई काव सोची है कि इनके दू जने गरीबे घर के हुए, इनके नैहर से ना आवत का नहीं समझत रहे हुई हैं। नहीं हमार बहिनी बहुत रोग मना हमार खुदे खात, तू काव कबू अपन दुख हम कैसे कही दादाई। अरे हमार बहिनी हो, गजब है भगवान, आज हमरो महतारी बाप लायक होतिन, त हमरो नैहरो सास सर्वस आवत, तो आज हमहू बतिया न सुनित बहिनी, का करी दादा। हाय रे दादा, हमरे मन में शंका रहा बपई कि हमार दोनों देवरनिये दुखी भए हुइहाँ, मुँह चली आए। हम जानत रहन बूढ़ा जरूर सुनाए हुइहैं। जब भाई एक समनो उन्हन के आरती उतारत रही तो देख केतना दुखी बाई। कहन का कौन हमार गलती बा, जब नैहर कमजोर बा तो का करें इन्हन बेचारी दिना भर हमार देवरनिये कभो नहीं आज तक न जवाब दी, न हमसे सवाल की। कौनो चीज चाहे जौन सही कही तो मान जइहें, गलत कही तो मान जइहें। अब बताओ बूढ़ा कौन मेरे अति किहे बाटी भला बताओ। हाँ, उन्हन के नैहरे से नाई आवत तो सुनाओ सुनाओ तो उन्हन के पेट भरत ही। हमरहू जेर में दुख होत है, हम जानत रहन उन्हन रोवत ही हुई, हमार मना खुचत रहा। तब हम आधी रहिया से लौटि आयन, हम कहन कि झिनकू बप्पा तू जाओ, तू रो, हम आवत बाटी। लेकिन अब का बताई हम कैसे इन्हन का दुख दूर करी। आय रे हमार देवरानी, हमार छोट बहिन के समान है इन्हन। हमार बहिनियो इतना मान सम्मान हमार नाई किहे रही जितना इन्हन दोनों हमार करत ही। आज इन्हन करती हम कुछ न कह पाई तो धिक्कार हमरी जिंदगी का। जेठान हुए मतलब का हुआ कि खाली देवरानिन के तमाशा हमार बूढ़ा बनाए बाटी हम देखी। नाही, ये हमसे ना हो पाई। आज इन्हन करती हम कोनो न कोनो कदम उठाई। इन्हन का दुख हमसे नाई बर्दाश्त बा। कैसे कहाँ इन्हन बेचारी, न नैहरे क्यों न ससुरे क्यों। हम तो हई हमरे जियत। ललका दखिनहा, ई का हम देखत बाटी बहिनी? ई का होत बा? काहे तोरे दू जनी इतना रोत हो बताओ? हाँ? हमरे रहे का फायदा है? तोहार बड़ी बहिन के समान हम नाई है। जेठान हुई तो हमें कुछ बतईबन करबू तोरे लोगन के मन के बात। हमार बात सुनो तोरे दू जनी, यहाँ आओ, यहाँ आओ तनिक हमरे लगे। काहे तोरे दू जनी इतना परेशानी, काहे रोवत हो बताओ? यस तोरे लोग रोवत बाटी हो। बूढ़ा कब तक है हमार, नाई है बूढ़ा, 4-6 साल और जीहैं। ताना मेहमाना मारत ही, हमहू बेकार लागत है, लेकिन का करी, हमरे हाथे में कुछ बाय नहीं बहिनी। हमार नैहर धनी बा, हमहू पता बा, हमार तीन तीन भाई हैं, कमात हैं, सरबस उनके भरा बा, तो भाई भौजाई महतारी सब उठाए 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 उठाए, बिटिया हम अकेले है तो अपन देती हैं। हाँ, और तोरे लोगन के नैहरवा से नाहीं आवत, हमहू कष्ट होत है, लेकिन जब तोरे लोग के नैहरवा न गरीब है तो कोनो बात नहीं है। आखिर बताओ, हम कहियो कुछ कहेन? हमें खुद बुरा लागत है कि हमरे नैहरे साहेब, हमरे देवरनियन के मन में हानि ना हुए। जीजी, आप नाहीं कुछ कहती हैं, आप तो हरदम हमरे लोग का सपोर्ट ही करत ही, लेकिन अम्मा इतना सुनावत ही कि सही नाई जात अब जीजी, सही नाई जात। हमार आत्मा बहुत दुखी रहत है जीजी, अम्मा के व्यवहार से। हरदम देखो गरियावत रहिए, सरापत रहिए, उल्टा पुल्टा बोलत रहिए, कौन काम नाई करी जीजी। हम कुल जानत हई, हम नाई देखत हई, लेकिन का करी, रोके कला और कुछ कह सके थे हम? ऐसन करो, इतना सामान हमरे नैहरे साहेब है कि उन्हें पता नहीं, वो खोल के देखबो नहीं कि वो चली गई। तो कुल वही में से सामान थोड़ा थोड़ा निकाल के अलगे करो और यह कह दीन जाई, अब्बा बूढ़ा आई हैं कि उन्हों नैहरे से तू नाई रहू, उन्हों नैहरे से गाँव मनैया रहा पहुँचाई के गा है तोरे दुनो जनी नैहरे से। यह कुछ ना कुछ खेला बनावा जाई। बूढ़ा का पता चली, उन्हें कोई मन का संतुष्टि चाहिए ना कि तीज त्योहार बा तो उन्हों लोग के नैहरे से आवे। नहीं जीजी, अबकी बात नहीं हुई। हरदम तो आप हमरे लोग के इज्जतिये बचावत ही, बूढ़ा के निगाह में हमरे लोग के उठावे करती हैं। आप कितना अपनी तरफ से कोशिश करत ही जीजी, लेकिन ये ठीक नहीं हो जीजी। जौन सही बा तौन सही बा। हम लोग के नैहरे जब नहीं आवत, हम लोग के नैहरे में नहीं वह लायक के बा, तो जीजी हम लोग का संतोष करे के बा। देखाए थोड़ो कोनो मतलब बा। हम लोग का तो पता बा हम लोग के नैहरवा का बा। तो रहे दो, कोनो बात नहीं, दुई चार बात और सुनइए ना। नहीं जीजी, नहीं, नहीं, ई चीज नहीं ठीक बा। हम लोग का ई कुल नहीं कहे के बा, नहीं तू हमसे सर सामान निकाले के बा, ई उचित नहीं हो जीजी। आप हमरे लोग का हर चीज तो देत ही, लेत ही, जौन कुछ रहता आधा तो निकाल निकाल तीन हिस्सा कइ देत ही, जौन शौक सिंगार जौने चीज आपके यहाँ से आवत है तो हर चीज तो उठाए उठाए आप देत ही। जीजी ठीक नहीं हो, हम लोग का नहीं अच्छा लागत कि कबो कोनो हम नैहरे से आवत नहीं जीजी, आपको कोनो चीज दे नहीं पाइत तो हम आपसे कितना ली? अच्छा, अगर तहारी है बहिन देत तो तू बड़े प्रेम से ले लेती, हम जेठानी हुई तो हम पराया कह दियो। हाँ, हम तहार नहीं हुई? अगर हम देइत है तो हमरो तो हक बा तोहरे में, हमार छोट बहिन हो तोहरे लोगन, तब तो तोहरे लोग का देइत है। कैसे तोहरे लोग 2 मिनट में हम पराया करती हो, हाँ? नाई जीजी, पराया वाली बात नाई बा जीजी, लेकिन हरदम नाई अच्छा लागत। अब अम्मा जो गज पता चल गया कि हाँ, ई चीज निकाल निकाल कहूँ ना कहूँ, अच्छा हमरो लोग का नाई लागत जीजी, कि आप अपने नैहर के सामान हमार नैहर बताओ, वो सब नाई अच्छा लागत। अच्छा ठीक बा, ठीक बा, कोनो बात नहीं। जाओ, जाओ, अपन काम करत जाओ तो लोग, जाओ तनके चाय बनाए लाओ, हम तनके चाय पी के तब जाई झिनकू बप्पा के लगे। आ सुनो, अब रोएउ ना छोटका, हमार तो छोट बहिन हो, रोएउ ना, बूढ़ा कहाई दियो। काहे काने में रोई डाल लियो और ना यह काने सुनो और काने से निकाल दियो। एम भलाई बा, ना जवाब सवाल के भलाई बा और ना सुने सुनाए ज्यादा भलाई बा। ठीक बा जीजी, जाई देखी जीजी चैया बनाए हो तो ले आई। कवन जुगाड़ एस लगाई कि हमान देवरानियन के दुख दूर हो, कुछ ना कुछ तो हमें करे के पड़ी। अब की तो इनके लोग के नैहरे सनियासा पहुँचाई, कुछ रुपया पहुँचाई। हाँ, कुछ न कुछ करी कि इनहू नैहरे से आई जात सर सामान, पतियो सही होइ जात, अब बूढ़ा के निगाही में अहनो का इज्जत बन जात। ये हुअत है कि अगर गरीब महतारी बाप हों, दिन दिन बिटिये सुनत ही, हम देखत है हमरे घर में दोनों हमरे देवरनियन का कौन गति हमार बूढ़ा के आई, उठत बैठत चलत फिरत चार गारी चार बात सुनावन पीछे नहीं रहती। देने वाला किसी को गरीबी न दे, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। देने वाला किसी मयके वाले को गरीबी न दे, दे तो तभी उनको बिटिया का जन्म घर में दे। धन दे तो बिटिया का जन्म तभी घर में दे। बड़ी रे गरीब देवरानी नैहर रे ललनवा, अरे बड़ी रे गरीब देवरानी नैहर रे ललनवा। का ये केस करी? भैया हमार 20,000 रुपया चाहत कि दे के गए रहिन कि दीदी हो, कुछ काम लागी तो ले लियो अपन सर सामान। तो यह पैसवा अगर 10-10,000 रुपया उन्हन के हम नैहरवा पठाई दी, तो उन्हन के नैहरवा वाले कुछ सर सामान भेज देती, तो बूढ़ा क अगवा हमरे देवरनियन का मान सम्मान लौटत। अब ई जुगाड़ तो हम अपनाइब, कुछ न कुछ बहाना कइके अब हम खेते में जाए बजाए इन्हन के नैहरे सनियस पहुँचाई के और जाए के कुछ न कुछ करे बा। चलो आइडिया। का बा बच्चा, काहे तू यहाँ खड़ी बाटू? कुछ चाय पानी पियो? अम्मा, का जानी काहे हमार मुड़वा बहुत चकरात बा। आ देहिया तनिका गन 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 नाचती बा। सोचत है तनिका ही चौराहा जाए देखाई लीत का। अरे तो तू खेते में का करे चली गो? भैया कहनी बुलाओ, जाओ, जाओ गाड़ी से लेके जाओ, तुम्हें देखा लावा। अरे नाई अम्मा, उन्हें का बलाई, और न बलाई तो अकाज होई, काहे लौकिया बहुत करियर होई जाती बा कुल। तो कहत रही तू लाई तो हम जायु नहीं पाएन, मुड़वा चकरात रही ना ते लौटी आएन। तो सोचत है हम जाब देखाई ली, अब देखो बुधई रंगई के जन भैया मिल जाइए तो चली जाब नहीं सतवा, और नहीं तो ई रिक्शा कइ लेब अम्मा, परेशान ना हो, इतना ज्यादा तबीयत नहीं खराब बा हमार। नहीं बच्चा, कहो तो हम भैया का बलाई और रहे दे, वो कुल काम बिहान होई, सुखा जाए, सुखा जाए, कोनो बात नहीं बा। हाँ, लौकी नवे बिकी, तोरे तबीयत से बढ़ के बा, तुसे बढ़ के बा भला लौकिया? नहीं अम्मा, हम चली जाब, का फायदा बा, मने परेशान करो, खेते में से बलाइबू, फिर वहीं है जाइए, तब तक बेरो हो जाई, का फायदा बा, हमार तकलीफ बा, हम चली जाते देखाए लाई। पैसा दी? कितना रुपया दी बच्चा? अरे नाई अम्मा, पैसा वैसा बा हमरे लगे, पैसा धरे बाटी, का करब पैसा, हम जात बाटी। जा बच्चा जा, जा देखाया और फोन कियो, कुछ तकलीफ होई तो बतायो हमें, ते हम भैया पठाई जल्दी है, जे सोई समय बतायो बच्चा, तार बताओ, मुड़ पिरात बा तू बतायो नहीं गजब। जात बाटी दोनों जन के नैहरे, लेकिन यह जाब तो चीन्ही जइहैं उनके घरा वाले। ऐसा करी हम कपड़ा चेंज कर ली, कहूँ बैंक मैनेजर बन के जाई और कहूँ का बन के जाई। बैंक के तरफ से। तनके वैसन ड्रेस पहिरी, साड़ी वाड़ी छोड़ी, तब इनके लोगन के अनजान बनाए पाई। देखो मॉडल कपड़े कैसे पहन लिहन, आ केहू का पता चली जेठानी हो का हो, हेयर कटिंग सब कुछ करवा लिहन, मॉडल एकदम चेंज कर दी। अब जात है बैंक के तरफ से कि बैंक के क्लर्क हुई। अब आए बा तोहरे लोग के पेंशन, काहे दोनों जनी महतारी पेंशन पावत ही। चलते देवरानी के नैहरे अपने, अब देब पैसा उनके लोगन के। वही से कहा पठवाओ अपने बिटिया के मान सम्मान बचाओ। नहीं बुढ़िया हमार ताना मार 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 उन्हन के मार डारी दादा। का बताई, अब नैहरे अपने मना करी त यह हुआ कि हाँ ठीक नाई लागत कि हमार भाई भौजाई महतारी सब ये सोची उनके नैहरे देवरनिया के गरीब हैं तो हमार बच्चों काहे तकलीफ में रहें। हमार बच्चा तो केतना दुख काटती बाटू हमार बहिनी, आज हमरे पास कुछ होते। हे भगवान, आई गए बीत गए सावन के महीनवा, आई गए कार्तिक के महीनवा, करवा चौथी है आइल बा। बेटी मोरी कुछ नहीं पावे त्योहरिया, हम गरीबी घेरे बाय। फोनवा कई कई रोवे मोरी बिटिया, कैसे हम पठाई त्योहरिया नाय। बुढ़िया तनवा दिन भर मारे, बेटी मोरे दुख में बाटी नाय। हर बेटी मोरी दुखी में बाटी नाय। कैसन दिनवा लायो भगवनवा, बिटिया के कौनो मदतियो नाय। हाय राम हो, का करी बच्चा हमार, फोनवा कई कई रोवती बुढ़िया, तनवा मारी मारी उनके पेटवा भरी देती बा। सब पहुँच गए, इनके अम्मा बहर में बाटी छोटका के, तो चलो बतुआई ली। चलो ठीक है, थोड़ा शुद्ध हिंदी में बोले के पड़ी। अरे कोई है? माता जी, आप यहाँ रहती हैं क्या? जा बेचारी केतना रोवती बाटी दादा, अकेले बताओ मड़ई में। अरे बाप रे, घोर पाप है। गजब भगवान, का मदद करी भला हम? बेचारा के केतना दुख बा दादा। अम्मा, आप इतना क्यों रो रही हैं? अरे कुछ नहीं हमार बिटिया, हमरे गोड़वा में चली नाई पाई, तकलीफ रहत है बहुत, गठिया के बीमारी बा बच्चा। रोवत अपने करमे के बाटी हमार बहिनी, एक ठो हमार बिटिया बा बहिनी, ओकर बियाह किहे बाटी, लेकिन बेचारी बहुत दुखी बा बच्चा हमार। का करी, रोए का नाव बा कि हमरे हाथ में कुछ नाई बा कि अपने बच्चा के हम दुख दूर करी। उनके सास एक ठो बा बच्चा, बहुत उन्हें सतावत है, बहुत ताना बोली मारत है। का करी हम बच्चा, हमरे आना दाना खुदे ठिकाना नाई बा कि अपने बहिनी के हम कैसे तीज त्योहारी पठाई। और करवा चौथ बहिनी आई गे बा, हमार बच्चा कुछ न जाई तो बुढ़िया तनवा मार मार पेटवा उनके भरी दियत है। कलिया फोने बात भर हमार बच्चा बहुत हपसे हपसे रोवत रही, करेजवा फाट गया, लेकिन करी तो काव करी बच्चा, बड़ा दुख भगवान दिए बाटिन। अच्छा माता जी, आप रोना बंद करिए पहले, फिर रोना बंद करिए, फिर मैं आपको बहुत बड़ी खुशखबरी लेके आई हूँ आपके लिए। माता जी, आप पहले रोना बंद करिए, फिर मैं आपको एक बहुत बड़ी बात बता रही हूँ। मैं बैंक की तरफ से आई हूँ, आपके यहीं जो चौराहे पे बैंक है, मैं वहीं से आई हूँ। सब बुजुर्ग महिलाओं के लिए दीपावली आ गई है, तो उनके लिए तोहफा आया है। का तोहफा आए बा बिटिया, का तोहफा आए बा? माता जी, मैं बैंक से आई हूँ, आपको बताई, मैं बैंक की क्लर्क हूँ। वहाँ सभी माताओं के लिए, इसीलिए मैं घर घर जाके सभी माताओं से मिल रही हूँ। उनके अकाउंट में 10,000 रुपया आया है एक्स्ट्रा, क्योंकि जिसको जो खरीदना हो, तीज त्योहार है, सभी माताओं को ज़रूरत है। महंगाई इतनी है, सरकार बोला कि 2000 रुपये में उनका कुछ नहीं हो रहा है, तीज त्योहार में उनको हर साल 10,000 रुपया दिया जाएगा। तो आपके अकाउंट में भी 10,000 रुपया आया है। आपके पास फ़ोन किया जा रहा था, लेकिन आपका नंबर बंद आ रहा है, इसलिए आपके घर आना पड़ा हमें एड्रेस पूछ के। इसीलिए आप जाके अपने खाते से आज ही तुरंत पेमेंट लीजिए और आपको जो भी काम है, अगर आपकी बेटी का ऐसा है तो आप ऐसा करिए, अपना जाके मार्केट से सामान खरीदिए और किसी के हाथ भिजवाइए उसके ससुराल में और उसको खुश करिए और आप भी खुश होइए। और रोइए मत, रोने से कुछ समाधान नहीं होता है। माता जी, कभी भी रोना नहीं चाहिए, रो के दुखी नहीं होना चाहिए। आप जाइए, सामान खरीदिए और अपनी बेटी के ससुराल में भेजिए। माता जी, आप रोइए मत, आप रो रही हैं, मुझे बहुत दुख हुआ है। आप मेरी माँ के समान हैं माता जी। और जाइए, आप अपना पैसा निकालिए और अपना सामान खरीदिए, अपनी बिटिया के यहाँ भेजिए। अरे हमार बच्चा, तू जुग जी जिया हमार बहिनी, तू भगवान का रूप धइ के आए हमार बहिनी। आप लक्ष्मी के रूप का, इनका माता जी के रूप में आए हो बच्चा हमार। का करी, बूढ़ पुरनिया का हाथे में और काव बा? करी तो काव करी, कोनो रास्ता नाई रहा बच्चा, तो बैठ के रोवत रहे। लेकिन तू भगवान हम बन के आयु हमार बच्चा, हमार दुख दूर कियो। बहुत बहुत धन्यवाद तहार हमार बिटिया। सुखी रहो हमार बहिनी, जहाँ तू रहो सुखी रहो बच्चा। अब हम जात बाटी, अब हम घोटर के लेके जात बाटी बहिनी, जात बाटी बजारे अपने बच्चा खातिर सब सामान, तीज त्योहार का कुल फल फ्रूट, साड़ी कपड़ा लत्ता उनके बूढ़ों को उन्हों को सबका पठाई बहिनी। अब हम 100-50 रुपया दे देब, गाँव में लड़के रहत ही, तुरंत तेल भराए देब, गाड़ी में पहुँचाए देब, हमार बच्चा खुश हो जइहैं। चलो, इनके घर के तो काम निपटा, बहुत अच्छा भय। देखो, ये गरीबी के नाते बेचारी कितना रोवत रही, तो तेकरे बिटिया कितना दुख होई। अब बूढ़ा हमार बिल्कुल समझती नाई, का बताई उन्हें। बहिनी, थोड़े फोन आए रहा, का करी, कैसे पहुँचाई? बेटवा हमार परदेस बाटिन, का करी, कैसे अपने बिटिया के लगे? हमार बच्चा इतना ताना मेहनाना, वो बुढ़िया, वो कब मरे, कब हमार बच्चा का दुख दूर होए। जब से हमार बहिनी गए बाटी, सुनत सुनत उनका पेट भर जात बा। का करी, उनके बाप दादा कमाई है, घर दुआर बा, कैसे पठाई? ये 2000 रुपया पेंशन पावत बाटी, भी पेंशनी में इतना होबे न करत महंगाई में कि अपने बच्चा के लगे कुछ बैठे। लेकिन कुछ ना कुछ तो व्यवस्था करबे करब, बिहान से बिहान तक मा कुछ ना कुछ पठाई। माता जी, नमस्ते। आओ बिटिया, कहाँ रहत हो? ई गाँव में कहो का? अखिया साफ नाई देखात बच्चा। नहीं माता जी, मैं बैंक से आई हूँ। आपके खाते में 10,000 रुपया आया है। आप जाइए और सामान अपना जो भी लेना हो, क्योंकि दीपावली में सरकार सबको बोनस दे रही है, सभी माताओं को। जो 70 साल से नीचे माताएं हैं, उनको बोनस मिल रहा है। अब की बार ये सरकार ने फैसला लिया है माता जी, तो आपका नंबर नहीं लग रहा था, इसीलिए मैं आपके पास आई हूँ। आप जाइए और अपने बैंक से 10,000 रुपये निकाल लीजिए। अरे हमार बच्चा, ई तो बड़ी खुशी की बात कही हमार बहिनी, हमें तो नाई पता रहा ई बात। हमरे बिटिया के हमें चौथ पठउबा बहिनी, हमरे पास रुपया नाई रहा कि हम अपने बच्चा के लगे पठाए पाई। बहुत नीक बात कही हमार बच्चा, आजे हम अपने गाँव के लड़के के एक ठो पठाई के हम जाई निकरवाई लेत है और जाए के सब सामान साड़ी कपड़ा खरीद लेत है बहिनी। हमार बच्चा, अभी सबेरवा बात भा, हम उनसे कहत रही, अम्मा हो, कुछ व्यवस्था करके कुछ हमरे बूढ़ा मुँहा पर मार देती। उनके बुढ़िया बहुत ताना मेहमाना मारत है बच्चा। आज हम पठाई था अपनी बहिनी के लगी सर सामान। बहुत भगवान का रूप धइ के आई हमार बहिनी, बहुत बहुत धन्यवाद तहार। अरे माता जी, हमें नहीं, सरकार को धन्यवाद कहिए, सरकार ने दिया है। हम तो बैंक के तरफ से, हम तो कर्मचारी हैं। ठीक है, चलते हैं माता जी, नमस्ते। अरे बिटिया हमार, पानी वानी पी लेते हमार बच्चा, तोरे मुँह मा घी शक्कर हमार बहिनी। 10,000 रुपया बताओ हमें भगवान, कहाँ से भगवान का रूप प्रकट भई तू दादा, कि हमें इतना हमार मदद होई है दादा। 4 महीने, 4 महीने से खांसी बहुत आवत बा बच्चा, दवाई नहीं ले पावत बाटी। अब 1000 रुपया पहले दवाई खरीदब, हाँ, 4-5 हजार के अपने बिटिया के सामान खरीद। तैके च्यवनप्राश खरीद ली, ठंडियो आवत बा बहिनी। हाँ, ओकरे बाद में चलो, बहुत नीक बा बहिनी बच्चा, बहुत बहुत धन्यवाद। बहुत गलत करती हैं हमार सास, इतना दुखियारी महतारिन के बिटिया के तरसावत हैं, का बताई हम। हमरे कहे में हइये नहीं हमार बूढ़ा। सभी बहनों को करवा चौथ की बहुत बहुत बधाई। और जितना हमसे हो पाए उतना अपने देवरानी के मदद कइ दिहन। और आपो सब अगर वह लायक होयू तो एक दूसरे की मदद किहू। बहुत बहुत धन्यवाद। सबके मायका एक जैसन नाई होत। और करवा चौथ के बहुत बहुत बधाई। और सब हमार वीडियो ज्यादा से ज्यादा देखो और हमें आगे बढ़ाओ। लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद सबका। हमरी तरफ से करवा चौथ के बहुत बहुत बधाई। सभी बहनों को नमस्कार।